हाँ दुलहिन, और देहे रहा परसादी, अस नाय सुधरे वाला है बनवारी। अरे सारे बुढ़ऊ, मरवावत हा तू हमें। दहेज में का मांगत रहा, चार चक्का? रह जा, तोका हम चप्पल दियत हई। अरे बड़े भाई, अरे छोड़ दे रे मटकी, कहा था ये मजाक करत रहन काली। अरे छोड़ दे, छोड़ दे रे। अरे छेदी भैया, ई के मेहरारू हुआ हो, मारे लागे इनका? अरे भैया, नहीं मालकिन हुआ है। का, एकर मतलब ये शादीशुदा है? और का भैया, अरे 10-15 साल होइ गए इनका शादी भए, अब बूढ़ हुए वाला है, 40-50 साल उमर होइ गए, तू कहत हा भाई शादी नाई भए। तब सार का ई कहत रहा कि हमरे बियाह करवाई दिया अपने बिटिया से। एकर ऐसी के तैसी, तो सार महा हरामी मनई बा। अरे बुढ़ऊ दादा, इनके बात के विश्वास न करे, ये बस वैसे लफंगाई करा करत है हरी वहरी। हाँ हो भैया, ई बनवरिया सार जौन कहिस, सब झूठा ही कहत रहा सार, वैसे मजाक मा जाने। ई हमार सुखा बहुत गुनी लौंडा बा, बहुत संस्कारी लड़का बा। एहिस बियाह भैया फिक्स करवाइ दिया, तोहार बिटिया खुश रहे जिंदगी भर। हाँ, सारे बुढ़ऊ बहुत गुनी बा, बहुत संस्कारी बा। सारे बस फर्जी कई के सारे बियाह करवावत हा तू सुखवा के। अरे तो हमारा ना बनवारी बा, सारे देखे जेकर बियाह कैसे हुआ था। हाँ, हाँ, बुढ़ऊ दादा, अरे सुखे भैया बहुत बढ़िया मनई है। या नहीं सुखे भैया से अपने बिटिया के बियाह करवाइ दिया, हम तो कहत हई इनसे बढ़िया मनई कहूँ ना पाउब पूरी दुनिया में। हाँ, तो बतावा हो गवैया, का सोचत विचारत है बहुत? अरे, हम तो कहत हई आजे बियाह फिक्स कइ दिया, दिन तारीख धइ लिया आजे। हाँ, तबने यही लगन मा चट्ट मंगनी पट्ट बियाह होइ जाए। अच्छा, तो ठीक बा, लड़कवा तो देखे वाखे में हमहू के सही लागत बा कुछ, लेकिन अब एक दाएं अपने बिटियो से पूछे के पड़े हमें। अरे बात फिर फाइनल बताओ, ठीक है? तो एकाठी फोटो है लड़कवा के दे दिया, ले जाए के हम बिटिया को दिखाई, फिर फोन करके बताओ जैसे होए। अच्छा, ठीक बा, ठीक बा, फोटुया दे दिया जाए। तू तो देखिन लेहे हा, देखा देखा में एकदम सलमान खान से कम ना है ना लौंडा। बम्बई बम्बई चला जाए, पिक्चर उच्चर बनावे लागे तो सलमान खानो फेला है एकरे आगे। देखा बढ़िया बार बार के सेट करवाए बा, मुँह एकदम अमिताभ बच्चन की खान बा। देखा, हाँ, तोहार बिटिया फोटो देखे तुरंत पसंद कई दे। चला ठीक बा, तो फिर फोन करके बताओ, हम जैसे लावा फोटोया दे दिया, जाए के बिटिया के दिखाई दे। अरे बुढ़ऊ, सलमान खान की नाय बा ई सार सुखवा, अमिताभ बच्चन की नाय का मुँह में। तोरी ऐसी तैसी, इतना बड़ा बड़ा हाँकत हा सारे। चमगादड़ यस मुँह बा सारे का कह। सरऊ सलमान खान बतावत हा बुढ़ऊ, तोरी ऐसी तैसी सारे। का तू मन मनाता है मनई मनई में? अरे हम का कुछ ना कहत है रे चुलबुला के माई। अरे उठ रे पिठिया पर से, कम से कम नाहीं तब पचकी जाती में हमारे रेड़िया उड़िया कुल टेढ़े होई जाए। उठ जल्दी, ये लदी है हाथी यस। हाथी यस होई है मेरे ही, चला, चला तोका हम घरे और बढ़िया सेवा करी थी। हाँ, हाँ, लाई जा, लाई जा दुलहिन, घरे लाई जा के इनके बढ़िया सेवा करा। ऐसा ना तरह हुए वाला है। चला उठा, चला घरे तू, तोहार हम बताई थी। हाँ बहिनी, ये तेरे ढिलावा, दिना भाई शायद काटा करत है, हैया काटे कुटुर कुटुर। का जानी केतना हमरे ढीली पड़ जात है, हम तो परेशान होई गए हई। हाँ, हाँ, ठीक बा, अम्मा, बैठी रहा, बैठी रहा, सानी तुम्हारे हम ही रहत हई। अरे राम हो, ये देखा केतना लीख परी है तोहरे बराम अम्मा। नहाती वहाती ना है कहीं हो का? अरे नहाई थी तो रे, रोज नाई नहाई तो हफ्ता में का दिन नहाई ले आई थी। तब्बे अम्मा तब्बे, रोजे नाई नहाती तब्बे तो भराम एकदम लीख लीख ढील फील परा है। सुबेरे उठ के रोजे नहाई लिया करा। अरे बहिनी, बुढ़ौती का रोजे नहाए। अरे अम्मा, अब तो गर्मी आ गया, अब तो आराम से नहाए सका थियो। तुमका मजाक करे बहुत शौक चढ़ी बा ना। चला, अब तोहार चर्बी हम झारी थी। अरे दुलहिनिया, ई का कई के लावती है रे? बनवरिया का हथवा था काहे ऐंठे है इसो? ऐसे है ये है तोहार बेटावा। जब देखा, जहाँ देखा, तब पे जाए के ये कौनो न कौनो कांड करे रहा थे। सुखा के बार देखा आए रहे, और जाए के हुआँ उनके बियाह उजट्ट करत रहे बेचारे के। और तो आपन हुआँ बार देखाई करवावत रहे जाए के। अरे छोड़ दे तेरे बटकी, हटावा, आई ठीक बा। कई दाई कहत कि हम वैसे मजाक करत रहे बस, और कुछ नहीं। ए भगवान, इन चीजन मुहा हुआ कस करिया होई का? कहूँ गिर पड़ गया रहे का? गिरा पड़ा ना रहे, हम आइन इनका प्रसादी दिहन है वही। अरे बटका हुआ, चार मनई के सामने हम पटक के मारे, हाँ चप्पल है, चप्पल के तले बेइज्जती होई गई। अरे घरे लाइके मारे होती तब मैं कुछ ना हुआ था, कम से कम इज्जतिया तो बची रहती। ए, बहुत इज्जतदार तो है ये, यहाँ की इज्जत बचाऊ बा। अरे छोड़ा तो, अरे छोड़ा, लाओ कुछ खाना वाना बना होए दे, बड़ी तेज भूख लागी बा। खाना ना यार, तोका जलने खवाउब हम। अरे छोड़ दे रे दुलहिनिया, नहीं थथवा थवा उखरी जाए। अरे अम्मा बचावा, नाहीं तो मोटकी हमें मार डराए। अरे राम हो, कौने मेहरारू से बियाह करवाए देहु हमार। नगी झंडा होई गई जब से ई आए बा। अरे तो तहूँ एकदम तोर दिमाग चढ़ि गा बा रे का? जाके हुआँ बरदेखाई आपन करवावत रह तू। जा जीजा, तू जस मनई है। हमरे दीदी के रहते अबहीं तू दूसर बियाह करे के प्लान बनावत रहे। ए, सरावा, तोहरे सब बहिरी यहाँ का कही दाई कहन कि खाली हम मजाक करत रहन वैसे। ए भौजी, ए भौजी, कहाँ आई हो? लिया दुलहिन, पहिले मिठाई उठाई खाई लिया जा सब जने, ओकरे बाद बनवारी के सेवा पाती करियो। अरे मिठाई, बियाह फिक्स होइ गया का सुखे भैया? हाँ, हाँ, भौजी, अबहीं फोन करे रहे बुढ़ऊ, लड़किया पसंद कइ लीस हमार फोटोइया देख के। सब भौजी जाना तोहरेन कृपा से भवा बा हमार शादी फिक्स। ताई यार देखा बढ़िया स्पेशल वाली मिठाई लेके आए है तोहरी ताई 2 किलो वाला डिब्बा। अरे सुखे बेटवा, हमरे सब की ताई मिठाई लाए है कि खाली मोटकी की ताई? हाँ, हाँ, काकी तोहरी ताई लेके आई। अरे 2 किलो बा पूरा, खा जा तोहरे कुल घरे खा। हाँ, लिया बुढ़ऊ लिया। गाँठे रहा बढ़िया नरमा नरम एकदम ताजी ताजी मिठाई बा। अरे बड़ी भाई, कहाँ छोड़ के भाग गए रे मोटकी? ला छेदी काका, ला दिया मिठाइया। अरे देखे तो बड़ा नीक मिठाई लागत बा। ई छेना या का, कई मेर के मिठाई बा, हमई जान। हाँ दुलहिन, अरे पंचभोग मिठाई या, पाँच मेर के मिठाई बा। एकदम स्पेशल वाले उनके चुन्नी लाल हलवाई खेस लइके आवत है, ताजिन ताजी बनवाई के। हाँ, हम कहन कि तोहरन जाति जाना सुखवा के बियाह फिक्स होइगा, तोहरी ताई स्पेशल मिठाई ले चला जाए, बाकी गांव भरे में लड्डू सड्डू बांट दिया जाए। अरे बढ़िया के हाँ, छेदी काका लावा, लावा मिठाई। हाँ, लिया, पकड़ा। आहा, इतना बढ़िया मिठाई बा। आहा, ये हमार तो मुंह में पानी आइगा। अरे दिया खी के माटा कौन है तो है, रलिया चुआई दिया। अरे हाँ? अम्मा बैठी रहा, का कुली ना खाई लिया हम मिठाइया। ला पहिले हमें दे। हाँ, बूढ़ पुरनिया मनई पहिले दिए चाहिए तो अपने वही लार चपकावती है। अरे दिया थी ये अम्मा, दिया थी, तुहिन का पहिले दिया। तुम तो और मार लबलबानी है। हाँ लावा दीदी, हम और दिया तो। बड़ बढ़िया मिठाई लागत बे, मजा आई जाए खाए में। हाँ, हाँ, बहिनी, पहिले डब्बा तो खोलै दे, देखी कई ठी बा गिन ली, ओकरे बाद बराबर हिस्सा पे लगाउब। हाँ, तौने केहू कहा के ना रहे कि हम ज्यादा पाए हैं, हम कम पाए हैं। अरे ला रे चुलबुला के माई, हम ला दू चार पीस मिठाइया दे देता, खाई ले। मिठाई ना, तोका कटहर अब पे खवाई दियब हम। हाँ? अरे दुलहिन छोड़ा, दइ दिया, दइ दिया बनवारी को दू चार ठी खाई लिए मिठाइया। हाँ, दइ दिया भौजी, ये ना हो खाई लिए बनवारी, उन्हें टोना लगाए देहैं तोहरे सबके, तो तोहरे सबके पेट और पिराई लागे।